अरे शांत हो जा पापी आत्मा, कौन है तू? दिव्या भारती, दिव्या भारती, दिव्या भारती। ई का बा यार, वार करत हो? कुछ रखो तो नाहीं बाय। तोहे देखात नहीं बा, हम बैठ के दारू पीत बा। कुछ दिखात तो नाहीं है। हमें देखात बा, तुसे का मतलब बा? झूठे पता नहीं का पगलवन खान खावा पिया करत हैं। कच्चा बोल गए हन इनसे हम। जब हम पिए बैठा करी, तो हमें जीव का करकसा न लगा करो। तू दारू पियो, एक जने गया है घूमे और हुआँ महारानी कुछ बनावत चुनावत नाहीं है, पलथी मार के बार खोरे बैठी है। आज कुल घरे उपासे करबो। अरे तो तू लड़िया टेरा भऊ, जाके बना नहीं सकती हो? हमरे राम ना बनावे जइहें, चाहे बने, चाहे कुल घरे उपास करो। हट जा तू हमरे निगाह के सामने से। फुर, हट, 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 फुर। का हुआ? वही सब करता हो? अरे हक्का, तुम है बहुत हमारा दारू सारू पिए सब बेकार कर दिए थे यार। का होता है, सब गिराए दे हो। कहाँ बात भैया? देखा नहीं तुम्हें? के सटक गए बाटे। पगलाए गए। जब से हमार बुढ़ऊ आए हैं, इनका डांटिन, तब से दारू छोड़िन, तब से यही करम है इनके। हम जानी साफ वाफ निकल गया, हमार चौंक गया एकदम। बहुत बुढ़ऊ पछलिया दियो। मेरा गुलम्मा तो ना हो गयो, बदल गए बेटा तू। चाहे जौन समझो बाबू, चाहे जौन कहो, जब कंठी ले लिहन, सब कुछ छोड़ देहन, तो छोड़ देहन। अरे अच्छे अच्छे बियाह के बाद बदल जात है। चुप रहो तू सब है, चाहे तू खाना बनाओ, चाहे तू खाना बनाओ, हम ना बनइबे खाना। भैंसिया बोली। काहे ऐठी है अम्मा तनी? अरे जाओ पूछो घर है तो है। मेहररुआ पंच में हम थोड़ा रही थे, जाओ देखो। तेल बुकवा लगाओ मेहरारू के। पता नहीं का करत हैं। का बा, खाना का नहीं बनावत हो? लियो, कहा वाला काम न करो, बाबू तो उठान है, तुम्हारे बैठा है। उठो, कुछ बनाओ, बनाओ। अच्छा, उधर मुँह से बैठी हुआ है। मुहा किधर आवा के? अम्मा? हो, अम्मा! अम्मा? कहाँ गई अम्मा बाबू? अरे बैठ के हम अम्मा का खाई बा। मेहरुआ के मुहा हमरे उल्टा सीधा होइगा बा बाबू, कहूँ देखाई नहीं पड़त बा। का बा अम्मा, अम्मा चिल्लाता हो? मेहरुआ के मुहा अम्मा हमरे। का हुआ मेहरारू के मुँह का? मुहा ये हरिया बा, पिछवा कुछ समझे में नहीं आवत बा। चलो देखो भाई। ए बाबू, आओ। देखो अम्मा का भा। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन। भैया, हमें लागत बाटे केहू का लेके आई बाय। आज सुबह खेते लेके गए रहे, हुईं कौनो भूत प्रेत लागा है, केहू का बुलाऊ। केका बुलाई? बाबू? अरे बाबू का काहे बुलावत हो? वे दरुआ सरबिया आदमी। तब केका बुलाई? अरे तांत्रिक सांत्रिक का बुलाओ। अच्छा, ओझा? हाँ। देखो अम्मा, हम बुला के लेके आई थे, मेरे को कुछ हुआ ही ना। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन। अरे भैया, अरे भैया, बचाओ, बचाओ। ए जी, सुनो तो, कि मार डाले तुम्हें तो नहीं करेगा। बचाओ, ए जी, मार डाले तुम्हें करेगा। ई हरामजादी सुखते बैठ के पिए न दे, कर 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 लगाए रहे करकसा। पैक खतम हो जाए जो आई से। बड़का, ए हो, बचैया। अरे पतोहिया कटैया जुआ से दबाओ, एकदम मामला खतम। रोज रोज के करकसा हम भूल कर पाए। सुभाष! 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 जब जाना छू कि पिपरे पर के परिया त लाग बा ओकरे, का करे जात हो? नट्टी पकड़ के दबा दे भैया। 10 मिनट लेट के बेटिया हो गई होती तू। चलो। मार डालो, कोई को ना छोड़ो, खून चाहिए हमको। भूत आया है। अरे भूत को मैं निकाल कर फेंक देता हूँ। चलो बाबा, चलो, पतोहिया के मार डारे चुड़ैलिया। हाँ बच्चा, कहाँ भूत है? अंदर है, अंदर, अंदर। चला अंदर। जीव के बदले जीव चाहिए। खून पी जावे। किधर लेके गए रहू? अरे वही पिपरे के तरे। 20 दाव बताओ, उधर न जावा करो, घूमे पिपरे, झउआ बारम रहा थे वो पे। अब हमें का पता रहा, रोजे तो आज जाइत है, अब आज लाग गा तो का करी? अरे तू ऐसे हो, के हो बच्ची तू? अरे हम कहीं बात सीधे सीधे बता दियो, एकदम वही गड़बड़। परेशान ना हो, नीरज गवा है, अब्बे तांत्रिक का लावत होइहैं। अरे हमसे बड़ा तांत्रिक के हुआ, तांत्रिक भूत बातें नहीं मानते। अरे इनका भूत तो हम ऐसे उतार देबे ना कि जस कहा थे। अरे हाँ, भी छुड़ा नहीं पाए। हाँ, भी छुड़ा नहीं पाए। अरे छोड़ दे, ये तो और सब जा रहे हैं। अरे छोड़ दो, सब जा रहे हैं। बच्चा पानी लाओ। शांत हो जा, शांत हो जा, शांत हो जा। अभी जानती नहीं तो किससे पाला पड़ा है। तांत्रिक खजूरा। बच्चा। हाँ बाबा। भूत तो बहुत तगड़ा है। अरे तांत्रिक जी, बहुत टाइम से आ गया, एक सेकंड लेट होते हो, हम वहीं मिले थे। हाँ। बच्चा डरो मत, अब आ गए हैं हम। बहुत जबरदस्त भूत बाय। कितनो जबरदस्त भूत होए, अब हम आए गए हैं तो काबू मा जी हमरे। या इलाही, ला इलाही। शांत हो जा पापी आत्मा। बोल, कौन है तू, क्या चाहिए तुझे? क्यों बच्चों को परेशान कर रही है? शांत हो जा, शांत, शांत, शांत। शांत हो जा बाबा, शांत हो जा। हाँ बच्चा। देखो बाबा, आज तो हमार जगह ही दबा दी, परेशान मत हो बच्चा, अभी हमारे काबू में आ चुकी है। तांत्रिक जी, जल्दी ठीक कर दो पतोहिया का। और हमार छोटका बेटौना पता नहीं कहाँ गायब है, का है, वो हम ढेर दे। सब हो जाएगा बच्चा, बाबा आ गया है, सारी मायावी शक्तियों का भी पता चल जाएगा। कौन है रे तू? दिव्या भारती, दिव्या भारती। जाओ, जाओ, तोहार तो फेवरेट रही ना दिव्या भारती। अब जाओ, मिलो उनसे, आई हैं घरे, पिए के बाद उन्हीं की तो फोटो देखत रहो। अरे दिव्या भारती 5-6 महीना पहले हमार फेवरेट रही, हमरे पसंद का न करब, हम श्रीदेवी के देखी थे एक महीना से। चुप करो यार, अबहीं सही नहीं बतात भाई, अब्बे सही बताए सब। हाँ। बाबा को चूतिया बना रही है। अरे तेरे जैसे भूत बहुत देखे हैं हमने। सच सच बता दे कौन है तू। बोल पापी आत्मा, नहीं भस्म कर दूंगा। बोल बोल। श्रीदेवी, श्रीदेवी, श्रीदेवी। जाओ, तू तो श्रीदेवियो के फैन हो ना? 5-6 महीना से श्रीदेवी के फैन हो, पिए के बाद उन्हों की तस्वीर देखत हो। जाओ मिलो श्रीदेवी से। अरे अब हम श्रीदेवी फोटो नहीं देखी, अब हम ऐश्वर्या राय देखे लागे एक हफ्ता से। अरे चुप करो यार, अबहीं सही नहीं बतात भाई। हाँ। हमें लगा भस्म करे के पड़ी हमें। अब जो मन कहा तो हम करो। अरे पापी आत्मा, सही सही बोल, नहीं तो भस्म कर दूंगा मैं। या मोहम्मद रसूलुल्लाह। बोल, नहीं भस्म कर दूंगा। कौन है तू? ऐश्वर्या राय, ऐश्वर्या राय होई हम, ऐश्वर्या राय होई हम। सब वहीं का है, हमें कोई रखा, हम जाते हैं तो बहुत झूठी चुड़ैल है। बाबा, ई चाहे जे होए, इनका शांत करो और हमरे घर से जाई बस। तुरंत शांत करते हैं बच्चा, इधर बैठ जाओ, इधर बैठो आके। या मोहम्मद रसूलुल्लाह, ले, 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 मोहम्मद रसूलुल्लाह। पापी आत्मा, बता तुझे क्या चाहिए, क्यों आई है यहाँ पर? पहले, पहले हमरे मनसेधू का बुलाओ, तो हम अपन डिमांड बताउब। बुलाओ इनके हस्बैंड का। नीरज भैया, जाओ बुलाए के लाओ सुभाष का, का जनी आज सबेरे से कहाँ है। भैया, वे आए रहे और आज सुबह से ही कोई का जोड़ते ना आए बाय। जेका देखा थे गटाई पकड़ लेत है। अरे शांत हो माता जी, ऐसे भूत बहुत देखे हैं। भैया, आओ बैठो। इधर बैठो, मेरे हस्बैंड, बैठो इधर। चल बोल पापी आत्मा, शांत हो जा। अब आ गया, तुम्हारे हस्बैंड है, तुम्हारी सासू माँ है। हम जौन कहबे, ओका मंजूर करिहैं। हाँ, हाँ, मंजूर है, सब मंजूर है। मुकरिहैं तो ना उसे? नहीं, ना मुकरब। पहली डिमांड हमारी है कि हम सुबह 8 बजे के पहले ना उठब कबो। मंजूर है? हाँ, मंजूर, मंजूर है। अरे अम्मा, तू ना करबू, हम कह दिए, मंजूर है बाबा। और बताओ, का डिमांड है तहार? ई डिमांड तहार मंजूर है। बर्तन हम ना मांजब। बर्तन न मजिए। कपड़ा हम ना धोब। कपड़ा न धुलिए, मंजूर है? अरे भैया, हमसे सफरत नहीं, इतना हम ना कह पेबे। अब अच्छी करब, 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 करब। बताओ, और का चाहिए तुम्हें? हमार जब मन कहे हम नैहरे आउ जाउ, हमका कोई रोके टोके ना। हम रील वील बनाई तो हमें कोई कुछ हमका कहे ना। नहीं, नहीं, क्यों ना, क्यों ना, कुछ ना कहे। हाँ, मंजूर है, सबका मंजूर है। हम चाहे जौन करी, हमका कोई डिस्टर्ब ना करे। नहीं ना करे। हाँ, डिस्टर्ब ना करे केहू। हम खुद नहीं लेके चल के गए हुए। अब ठीक है, खुश हो? हाँ। तो जाए। ठीक है, अब जाओ। हाँ, अब हम जा रहे हैं। बोलो, बोलो, जाता है। अरे माँ, इधर आओ। जाओ महाराज, अपने स्थान जाओ। इधर निकलो, इधर से प्राण निकालो। बाबा, डर के मारे चौंक गए भाई यार। पतोहिया, पतोहिया, ए पतोहिया। बहुत करियर भूत रहा है।